भैया हो, वही है सौकियर, काले कलर के स्प्लेंडर रही है और खड़िया के सिर्फ घर तक गए है। और तू सबही जानत हो तो बताए दियो, नहीं होइ जाए एफआईआर। और गरीब आदमी का हाल है, कुछ मिले वाला नहीं है। और हम सुभाष लगाए दिए गड़िया सर्विलांस पे, गड़िया से मिलबे करे। पाए हो कि नाय? हाँ तो ठीक है, नहीं पाए हो तो आओ तो हाँ गाड़ी मिले यार, गाड़ी चोराए ले हैं। तू टेंशन ना लियो गार्ड साहब, तोहार गाड़ी तो मिले तो मिले। जाने छोट भरे गाँव में कहाँ बिलायत से चोर आए गए अपने गाँव में। आओ दादा से पूछी, ए गड़बड़ दादा, अरे तुहें समाचार मिला? गार्ड साहब के केहू गाड़ी झिटिक देहे है हो। अब बताओ, कहूँ लंदन से चोर नहीं आवा है अपने गाँव में। हम घर घर जाके पूछित बाटन, काल का एफआईआर होइगा, कहूँ ओझाई करवाए दिहिन, अंडा कटवाए दिहिन, तो झेलिहैं, यत्ता तत्ता खून गिरे। हाँ, वो तो ये है, कैसे हराए गवा? सिर्फ घर तक गए हैं, बीड़ी भुलाए गा रहे लावे, जात रहे ड्यूटी। अब देखो, ऐसे भाई अपने गाँव तो चोरी नहीं होते और ना भाई अपने गाँव में इतना चरसी हैं सारे। नहीं, कहा कि मतलब हम घर घर बताए दीत बाटन, काल कौनो दिक्कत होए तो हमें केहू कहे ना। हाँ, हाँ, हाँ। चलो गार्ड साहब। देखा जाए। आओ पूछ लियो। काल का कौनो बात होए, गाँव समस्या होए तो तकलीफ ना होए। हाँ भाई, वो तो है ही है। ए अखिलेश भैया। हाँ। अरे, गार्ड साहब के गाड़ी चोरी होइ गए यार, जानत हो? साड़ी? गाड़ी, गाड़ी। अच्छा, समझ गए, समझ गए। हाँ। दाढ़ी, दाढ़ी तो बनवाए ना, सही तो है। गाड़ी, गाड़ी। फुर, फुर। रुक जाओ, बहिर नहीं है, हम सुनित हैं, ठीक है। और सुबेरे आवे के रहा, सलारपुर वाला दवाई मिलाए दियत है। चलो डेउढ़ी चली, ताजा ताजा मिले। अरे कहाँ चले के बतिया करत हो यार? ताड़ी। वाह यार, मतलब काका यार तू। हाँ, हाँ। गार्ड साहब, झुकाओ। बस, बस, रुक जा, समझ गयन। गाड़ी हराए गए है। हाँ, हाँ, हाँ। कहाँ? चौराहा पे? हाँ। तो हुआँ तो प्रधान के सीसीटीवी कैमरा लागे, चेक नहीं करौते हो? हाँ, चलो, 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 चलो। हाँ। चलो। आओ, चली। चलो। आओ प्रधान खिया। हे दादा, इनके चुनाव हम थोड़ा विरोध के रहे ना। हाँ। थोड़ा हमें बनत कम इसे, हमें न ले जाओ, तू दुजने जाओ। अरे आओ सुनो, तू ना बोले बतियाए, आओ वो। नहीं हे, हम जनते हो गरम खून के आदमी है, किंचिन भरे में हड्डी हमार चरचराए लागत है, मार दिए कहूँ लपोटा वपोटा। हम हन यार, काहे परेशान? नहीं आओ, हे। आओ, आओ। अरे आओ वो यार। नहीं। आओ। जहाँ गाँव बात रहा करे, हुआँ ई सब ना करे के चाहिए। बैठो। या सर परावा कोढ़ी है, हरामी। एका देखी तो हमार खूने खौलत है। प्रधान! हगत बाय, हगत बाय उ। तो बैठा जाए सब भैया, और का करा जाए? या भोगत है, देखत हो, जौन कर्मवा करबो यही सजा मिले। 3 साल से बोला नहीं है कोढ़ी, एक कखरी बाहर उचारी। रहे दियो यार। पकड़ बे। पकड़। पकड़ो गार्ड साहब। का करी का? एका लइ जा, गेहूं के बोरिया में रख दियो, सल्फास रखे के जरूरत नहीं ना, न घुन लागे न माछी, बहुत खून पे भाई। फेंको यार, गार्ड साहब मजाक करते हैं। ये हमार कॉलोनी काट लेहे रहा भैया, यका सारे के अरे, हे, हे। रोको ना हमें। अरे, बात तो समझो यार, अब हम उनका गाड़ी हरवावा है कि नहीं? यही सब सजा है, 3 साल से मुंह नहीं खोले हैं। हाँ। अरे, अब प्रधान जी, या ये गार्ड साहब हुए, बेचारऊ के गाड़ी हेराए के बाटे, जौन है वही तिराहा पे खड़ियाए रहे, आपके कैमरा में कैद होई गा बाय। अगर जरा सा दिखाई दे तो कैमरा तो क्लियर हो जात के चोराए बाय, नहीं गांव भर में सवाल उठत बा भाई। चलो देख लियो फिर। आओ। कहाँ गइस बे? यहाँ। आओ, ये ससुर घर में कहाँ घुसा, बाहर निकल बे। हे, सब बाहर निकलो। आज ये वहाँ घर में घुसर जाइए। हम टीवी बहिरे लगाई थन, अब ये सब दिखाए परे। अच्छा। लगे हैं, देखियो। हे, बाबू, थोड़ा दूर रहो। दू जने आओ, दू जने आओ, मेज निकालो। जा, जा, जाओ, जाओ, गार्ड साहब, तोहरे त गड़ी आ, जाओ। एका सारे क हमार देखे नहीं मन कहा मार दी करे, कुछ तो बड़वा कॉलोनी काट लिहिस 3,10,000 के हमारी। आपन काम निकारे के बा परधनवा से यार, ऐसा ना करो। वाह, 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 आ गए, गार्ड साहब आ गए। अब की जे आए वह चोर रहे। हाँ। बंद, बंद कर प्रधान जी का सब। तू हुआँ का करत हो? हमें बिटिया के सथवा। ए, एक मिनट गड़बड़ भाई, एक मिनट। अरे। हमार गाड़ी। बा यार, गाड़ी साड़ी मारो ऐसी तैसी। रुक जाओ, पूरा दिखाई देबो। बंद करो ओका। बाबू, मैटर ई है कि गार्ड साहब के गाड़ी हेरान रही है, ओकरे ता कैमरा चेक भवा, तो हमन पता ई चला कि गड़बड़ के बिटिया और ये दोनों जने के आपस में बैठत है। उनके बिटिया के बुलाए हैं, उनके मेहरारू आई हैं। अब ई कहत बा हम उनसे बियाह करबे, गड़बड़ मना करत हैं। हमार दिमाग नहीं काम करत बा, काव करी हम। गड़बड़ भैया, तुहन बताओ, काव चाहत हो तू? ये काव कहिहैं प्रधान जी, हम बताइत है। हमार बिटिया जिंदगी भर कुंवारी रहि जाए, लेकिन एकरे हैजा काटे साथे हम अपने बिटिया के बियाह ना करबे। तय बताओ बे, तय का चाहत हिस? का है तोरे मन मा? हम बियाह करा चाहित है। अरे भगवान, 5 साल होइगा प्रधानी करत बाबू, हमरे राज मा चोरी छिनारा नहीं भवा अबहीं तक का। ई पहिला केस आटे। अगर ऐसे ही चले, तुहूँ अपने जिद पे रहबो, तुहूँ अपने जिद पे रहबो, तो हम छोड़ देब प्रधानी वरधानी। देखो प्रधान जी, उनके चाहे कुछ ना होए, बिटिया हमार आटे। हमरे घर मा 15 वोट बा, सोच लियो। हाँ प्रधान जी। अबे काहे नहीं मना कर देते इस तरह? प्रधान जी, जब वोटे के बात ही है ना, तो हमारे घर मा आठ वोट बा। चूतिया समझे हो मैं? तोरे घर मा सात वोट बा यार। अब बियाहवा करब ना, एक ठी बढ़ा नहीं, तो कुछ सोच समझ ली के हिसाब किताब किहो। सारे फंसाए दे हैं। राजनीति नहीं, कूटनीति हमें करे के पड़ी। देखो, बात ऐसा गड़बड़ भैया, और तू सुन लियो कि प्रधानी के फैसला तो हम अपने मन से ले लीत है, लेकिन कोनो बड़ा फैसला रहत है तो घर के बूढ़ बुजुर्ग लियत है। तो हमरे घर के बूढ़ बुजुर्ग या हमरे बाबू हैं, तो तोरे दू जन के लिए ई है, इनसे आशीर्वाद लियो। अगर ये कौनो हरकत कइ दिहिन तो तोरे दुनो के शादी होइ जाए। कहो भैया। हाँ, हाँ, अगर ये बोल दे हैं तो होइ जाए भैया। हाँ। अरे प्रधान जी, काहे गेम खेलता हो हमरे साथे? पूरे मौजे क पता बा, 3 साल से तोहार बाबू बोले नहीं हैं। हाँ, तो बोले नहीं है तो बलकारो उनका। और ये बोल देहें तो हमहू दुइ परानी आशीर्वाद दे देब, कइ देब बियाह तोहार। का कहा तू? हाँ। हाँ। इसे हरामी से बोल कर। प्रधान के दादा, बहुत भारी मिस्टेक होइ गया है, गलती होइ गया, हम नहीं जानत रहन। क्षमा करो हमसे, जौन तोरे ककरी के बार उचारेन है, दूधे के बार उचारेन है, नकुन के बार उचारेन, थप्पड़ मारेन तुहे, वो सब माफ करो हमें। अगर तुम्हें बदला लिए के ना, तो लियो, हमरो उचार लियो तू, लेकिन कहा के मतलब बियाह होइ जाए दियो। प्रधान के बाबू, ऐसा हम मानब तोहार गेदहारे होई, हम तोहरे लगे भेजब कि देखो, बाबा हुए, बाबा। ना मनबो, हमें पता है, दिल पे ले ले हमार बात। एक ठी उंगलियो हिलाए दियो, तब हम जान जाई कि हाँ, आशीर्वाद दे दियो। हँसी खसारत करावत हैं बस, तो प्रयास कइ लियो। नीक नीक हम सभी चिरौरी करीत है, मान जाओ, एक पैर तोहार कबर मा है, एक पैर जमीन मा है। मरत मरत तो कुछ तो अच्छा काम कइ जाओ। हैजा कटाओ, कुछ तो इशारा दइ दियो। अब लागत भैया तोहार गाड़ी वाड़ी न मिले। हाँ भैया, हमहू को लागत है। अब सुभाष शादी करिहें तो पइहें तो वही हमहू काम चला लेबे। ई ढीठ बाय हैजा काटा। हे प्रधान के बप्पा, अरे जौन कहो 70-80 वाली पियत पावत हो, पियाए दी। कहा के मतलब है, मान जाओ, केहू घर बस जाए, हँसी खसारत कराए हो तू एकदम से। कुछ हाथ वाथ हिलउबो, गोड़ वोड़ कुछ हिलउबो। मान गए। हाँ, बधाई हो, मान गए। प्रधान जी, अब बियाह करा दियो। मान गए, मान गए, ई वाला माना जी, माना जी, ई वाला बधाई हो। अरे प्रधान जी, अरे ससुर जी, अरे बहुत बहुत धन्यवाद। अब जैसे गड़बड़ा भैया, बाबू हमरे आशीर्वाद दे दे। हाँ, दे दीन, दे दीन। तो हो प्रधान जी, उल्टवासी बतिया तो मुँह से आशीर्वाद देन जाता कि चाहे जहाँ से। नहीं, नहीं, गलत, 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 गलत। यहीं रोकब ससुर जी, ई गलत है। तू कह रहे हो कौनो हरकत करे, अब हरकत कइ दीन बस। अरे सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, अरे मान लो मेरी बात, दुल्हन तो जाएगी और दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। नौटंकी करता है। गड़बड़ भैया, हम ही कहत हन, बूढ़ बुजुर्ग के आशीर्वाद आए। हाँ। और आशीर्वाद कहूँ से निकरे बुजुर्गन के, उ लागत है। तो हम तो कहिथे तू हाँ कह दियो। अब ठीक बा प्रधान जी, अगर तुहें उचित लागत है तो ठीक है बाटे, लेकिन एक सारे मनरेगा में ड्यूटी लगाए दो, काल से ताश खेले न जाए। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम नरेगा में जाब ड्यूटी करे। अरे, 500 रुपया मिले, हमारे साथ चुनाव चलबो तो। हाँ। तो ठीक बा प्रधान जी, चलित बाटे। ठीक है, जाओ। तैयारी वायारी करी। जाओ, खुश रहो सब। दादा। हाँ। अरे, फिर सदिया में स्प्लेंडर गाड़ी देहो। हट साले, तोरे गाड़ी ठेका लेहन का? पागल हो एकदम, हरामी। चलो ससुर जी, तू ससुराई हमार बूढ़ा हुआ तू, गांठ जैसा हो तू एकदम। मान गए न बाबू, नहीं तो 15 वोट इधर और 8 वोट उधर के नुकसान हो जाते हैं। बचा ही होती।